यार, ये कपड़वा तो काफी बढ़िया लागत है। एमा ससुर भिखारी लगते नहीं ना। ई बैगवा जौन है, एका अगवा कर ऐसे, तब भिखारी लागत। दढ़ियो बनवा ले, चिकना चिकना लागत है। तो गोबर और मट्टी नहीं ना, गोबर माटी लगा ली। हाँ, ते हमार लागब हम भिखारी। अब हमका लोग भीख दइहैं। चली, गाँव बढ़िया है। हाँ, आज झोरा भर के नोट लेके आउब हम। आज मजा करब हम। ई कौन है रे? ए? अरे? के? ए, साल, अरे, तो साल पागल लागत है। हट। बस, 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 हट। अरे, निकल, निकल, निकल। अरे, हट। अच्छा, भूख लग गया है? अरे, टेंशन मत ले, टेंशन मत ले, हम आई ना। देख, हम, अरे, सुन, अरे, अरे, पास, अरे, पास, पास, अरे, मत कुछ ना। अरे, हाँ, सुन। सारे भिखारी है ई। हाँ। और सुन, ते पागल है, तेरे भूख लग गया ना? हाँ। चल, चल, ते हम खाने के जुगाड़ करते हैं। हाँ। ठीक है, चल। हाँ। ये पनिया तो आई। हाँ। ले, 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 ले। चल, चल। चल, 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 चल। हाँ। मजा आ जाए, हाँ? एक पागल और एक भिखारी। बस सारे, तक खाना खिलाओ दे ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, चल। सारी गंधाइला सारे। मारबो सारे, दो थापड़ा खींच तो कभी ज्यादा दिमाग खराब कर देते हो। ससुर। अरे हम चलते हैं, तक खाना खिलाते ही ना। अरे दोनों जने मांगा जाए भीख। हाँ? एक पागल, एक भिखारी। हाँ? भर भर के नोट लेके आओ क्या है? हाँ, हाँ। सारे अगर ज्यादा बार तीन थपड़ा मारब तो का है? हाँ? अरे चुपचाप, पास अरे। हमरे साथे चुपचाप रहना, बहुत मार मार तो कहूँ। चल। अरे। भीख मांगा। अच्छा बकरा मिल गया। है? ये कुछ ना, है? है? अरे कुछ ना बा। बस अरे तंबाकू टुकड़ा है, हट। अरे। हाँ। बस, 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 बस। अरे। अरे, अरे, बस, अरे, बस, अरे। अरे, साला, ई चमड़ा, समड़ा खाता है, सारा गंधैला ही। बस, अरे, बस, बस, अरे, गंधैला। अच्छा, नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, अच्छा, अच्छा, कुछ नहीं बोलो, कुछ नहीं बोलो, कुछ नहीं बोलो, कुछ नहीं बोलो। नहीं, नहीं, कुछ नहीं बोलो, कुछ नहीं बोलो, कुछ नहीं बोलो। हाँ, हाँ। अरे सारे, अरे सारे, कैथक छिलका आई। आ सारे, अरे सारे, मैं कुछ ना मिले ते गंधैला। सारे तेकर रोटी दाल खिलाओ हम। रोटी दाल, रोटी भाजी, चावल। हाँ। उससे पेटवा भर जाए। हाँ, चल। अरे, सारा गंधैला। आलतू फालतू साथ सब खाए सीखे है। सारे के। हाँ? ई? खाना ना भाई। हाँ, हाँ भाई, हाँ। हाँ, हाँ, हाँ। एकर ट्रेनिंग देख परे सब सुधर जाए, हमका लागत है। हाँ, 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 हाँ। अच्छा। ते कब से पागल भए बे? हाँ? ए, ई का सारे? अरे सारे, ते कब से पगलाने थे, हमका बताओ ते। नहीं पता है? अरे तेरे माई बाबू कहाँ रे? अच्छा, अच्छा, अच्छा। मर गए? अरे हाँ भाई ना, हमारा तो जगरी दोस्त है, ठीक है, टेंशन मत ले, हम तेका खाना खिलाओ, हाँ? हाँ। जेका केहू नहीं होत ना, वो का ई भिखारी होत है, दिल वाला भिखारी है हम। हाँ, तो का हम खाली पेट सोवे ना देबे, ठीक है? चल, चल दोस्तवा, चल। आज मांगा जाए भीख, देखा जाए, हाँ? पैसा भर भर के लावा जाए। हाँ। हाँ? एक काम कर, हाथ, हाथ, इधर। औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो, भूखे गरीब की ये ही दुआ है। औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो, भूखे गरीब की ये ही दुआ है। औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो। ए भैया, केहू हा हो? केहू हा घरा में हो? के है हो? हाँ भैया। का चाही तोका सब? हमसे भिखारी ही। तो का करी, हम भिखारी है तो? अरे भैया, देखा, ये हमार दोस्त है, पागल है, 2 दिन से खाना नहीं खाया भैया ये। खाना नहीं पाया है तो? हाँ, एका कुछ दाल रोटी को दे दे भैया, खा ले। सथवा हमको दे दे, हम भूख बहुत जोर लागी है। हमरे घर में खुदे दाल चावल नहीं है, तो का दे दे, आटा है वो है। दाल चावल नहीं ना? नहीं है। आटा है। अच्छा ठीक है भैया, वो 2-3 किलो अटवा दे दे, वो खा ले। 2-3 किलो अटवा दे दी? हाँ, दे दे, वो बना खा ले, हमसे बहुत जोर भूख लगी है। 2-3 किलो तोहका दे तो हम का खाबा? उतना ही है 2-3 किलो हमरे पास। ए भैया, हमका पता है यार, तू बड़वार आदमी है, देखा था कितना बड़ा घर है, और देखा था बाग बगीचा हरा भरा, हाँ? ए भैया, हमका से भीख देबा ना, तो भगवान तोहार दिन दूनी रात चौगुनी कइ दिहैं। का चाहता, इतनी बड़ी बाग बगीचा है, तोहरे नमवा लिख दी? हाँ? नमवा लिख देबे? का चाहता है? नहीं भैया, हमका ई सब ना चाहे हो। भैया, दुई वक्त के रोटी दे दे। बहुत जोर में भूख लगे हमरे सबके यहाँ। उहे अटवा 2-3 किलो दे दे। हम सब जा पोई पोई बना खा लीन जाए ना। हाँ। आटा ओटा ना देब, 2-3 किलो है ये है, तोका दे दे तो हम का खाबे? का चाहता, हम चली का तो? अरे यार, तू मजाक करता यार, हमका तोहरे बारे में सब खबर है भाई। का खबर है? बहुत बड़वार मनई है तू। तो उसी का ले दे के है। अरे यार, गरीब है यार, भिखारी है, ये देखा पागल है यार, कुछ दे दे भैया, तो है, भगवान तोका बहुत पुण्य दइहैं हो। हम सब जानी थी, आजकल सब बन ठन के आवत हिन, का तो हूँ वही होबे तो बन ठन के होबे। ये झोरा का में भरे आओ? एक बात बतावा। हाँ। अटवा है, दे देना यार। नाही। भरे नहीं ना, का मन कुछ का बा? कहाँ से लूट के अरे लाओ यार। कहाँ छुपावत है इतना? ये दोस्तों। हाँ। एकरे घर में सारे कुछ है ही नहीं ना। हाँ। अपने जैसे लागत, अपने बिरादरी के लागत। हाँ। एक काम कीन जाए, हाँ। युग ले लीन जाए सथवा, भीख मांग खूब मजा आए। मजा आए। बात करते हैं, ठीक है? का हो? बोला। तोरे घर में कुछ नहीं ना? नहीं है। तू तो यार हमरे सब की बिरादरी लागत हा हो। तोरे सब की बिरादरी? हाँ, एक काम कीन जाए, चला, तू हमरे सब के साथ चला, भीख मांगा जाए, खूब जम के कमाए हो। चल। तोरे सब के साथ चली भीख मांगे? हाँ, और का करबे यार? तो रुका, तोरे घर कुछ है नहीं ना? हाँ, हाँ, बताइए, बताइए। भिखारी या तीन भिखारी जाए जिया, मजा आ जाए ना? मजा आ जाए। हाँ, हाँ, हाँ। चला। आवा। चला, चलिए। तू का करता? अरे, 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 भाग जा, नहीं तो भीख मंगवाए थे बहन। यहाँ भीख मांगे चलिए। भगवान, धूपा निकरिया है। हाँ, आप सुस्ता ले तनी के। एकदम सत्यानाश कइ डाए यहाँ ई फसलियन, सारे सड़वन आइ गए। अब की कैसे चले घर परिवार? घरे में साला अनाज हमका लागत आहे एक ना आए, सब खाई डावत है ई सड़वन, एकदम चौपट कइ डाए हैं सब। का बताई हम, ई सरकार जौन है इतना गौशाला खोलवाएस, लेकिन तब पता नहीं कहाँ से सारे ही फरार होइ गया हैं। राम हो, लावा तनी पानी पी ले, प्यास लागी है भगवान हो। अरे भगवान। अबे 6000 रुपये के तार लगवाए, वो सब चौपट चला जाए। का बताई। बड़ी समस्या आ गया है जिंदगी में, कैसे होए? अरे, अरे, समझत ही, भूख लाग गया ना। हाँ। अब का कीन जाए, कुछ खनवा ही नहीं मिला ना भाई। हाँ। दे पहले कुछ खनवा यार। हाँ। एक काम करते ही, हाँ। अब की कुछ दूसरा तरकीब लगावा जाए। हाँ। ये देखा, हाँ। कटोरवा है। हाँ। कटोरवा से मांगा जाए, दाल चावल मिल जाए। हाँ। और दो जने बैठ खावा जाए आराम से। हाँ। हाँ? हमरो बहुत भूख लगी है। हाँ। ठीक है? हाँ, और हाँ, अब की गनवा थोड़ा चेंज कर दीन जाए। हाँ। दूसर गाना कोनो गावा जाए। हाँ, हाँ। हाँ? हाँ, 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 ठीक है? दे दे खाना दे, खाना दे, खाना दे रे, हमें खाना दे। मजा है ना? हाँ। दे दे खाना दे, खाना दे, खाना दे रे, हमें खाना दे। दुनिया वाले कुछ भी सोचे, हम हैं दोनों भिखारी। दुनिया वाले कुछ भी सोचे, हम हैं दोनों भिखारी। दे दे खाना दे, खाना दे, खाना दे रे, हमें खाना दे। ए भैया, खाना दे दे हो। हाँ? मारा था भैया। अरे यार, पागल है, देखा था, अरे यार। पागल है आई। अरे, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। जिन, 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 जिन। मारस ना, मारस ना। अरे यार, जिन, देखा, जिन, जिन। जौन हाथ छोड़ के ले चाही कि मांग के ले चाही? अरे यार, पागल है, पागल है कि दिमाग होत है का? तोहिन बतावा हमका तू। हाँ? पागल है, पागल है बेचारा। पागल है का साथे लेके टहरा था तू सबे? अरे भैया, हमारे दोस्त है यार, ये का कहीं छोड़ दे यार, बतावा था तू यार। और तू के है? हम भिखारी है और ये पागल, हम दोनों भिखारी है हम। हाँ। भिखारी है। देखा था, पूरा जौन है साला चौपट हो जाता है हमार फसल। सब जौन है गोरू गाय जौन है सब चरी डावत है। हाँ। और जौन है घरे में साला जौन है अब की लागत है एक अनाज ना आए पाए। अरे भैया, हमका सब देख के नाटक जिन करा यार। नाटक का करता है? जा देखा, वाह, पूरा जौन है फसल सब चौपट कर अरे, हमका सब पता है, जितना खेत है भैया, तोहरे सब खेत आई सभी। हाँ, ई सब पूरा खेत हमारे सबके, लेकिन जौन है एक फसल जौन है नहीं बची है, सब चौपट कर डाए हैं चर चर। ए भैया, थोड़ा लाय दा दलिया, चलो यार, बेचारे के भूख लाग गया, खा ले यार, हमरो बहुत भूख लाग गया हो। और सुना, एक काम करे, थोड़ा 500, 1000 रुपयो दे दा भाई, अच्छा, भगवान भला कर दिए, ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ। का हो? हाँ। तू सबे दोनों राम मिलायन जोड़ी, एक भिखारी, एक पागल। आ जौन है इतना मुस्टंडा एस, जौन है काम नाही कर सकता तू सबे। अरे भैया, मैं मुस्टंडा का सवाल है हो? हाँ? अरे भिखारी है यार, ई पागल है, मैं मुस्टंडा कौन बात यार? चला ठीक है, तोहका पैसा देबे हम। अच्छा। या फरुआ बाटे, हाँ। वह खेत बाटे। हाँ। चला जौन है, एका गोड़ा और संझा की तोहका खाना मिले और दिहाड़ू मिले। अच्छा। हाँ। खाना मिले? बिल्कुल, बिल्कुल, एकदम खाना मिले। पेट भर के खाना मिले। हाँ, हाँ। पेट भर के मिले। अच्छा भैया, एक बात बतावा, दिहड़िया कितना मिले हो? ए, दिहड़िया तोहका नहीं पता है कितना मिलत है? नहीं, हमका नहीं पता है। 350 रुपया। सुन ले। 350 रुपल्ली अपने के देता है यार। तोहका पता है, सुना, अमर सुना। तोहका पता हमसे कितना कमाई था? हमसे डेली का 1000, 2000 कमाई था, समझा? तोहन तो हमका चोर लागत हा। हाँ, हाँ। ए भैया, हम लोग चोर ना वही हो। अरे, हम लोग भिखारी है, भिखारी। चोर जिन बोला हमका सभी का, समझा ना? हमका लागत है सबके घर दुआर देख के जात है तोहन, और आज के संझा की जौन है सेन फोरत है रात की। अरे, उल्टा काहे बात करता है वो? रुक जा, रुक जा भाई, तो हाय का रुक जाई? ए नैनवा। कौन नैनवा? वही कोनवा में लाठी ठड़िया लइ जाता। इधर, इधर। अरे लाठी इधर सारे जौन है, चोर हमका लागत है। बहुत मार मारे। ला जल्दी। अरे इन्हन भगा जाता है, ला जल्दी। इन्हन सारन का रुक जा भाई, बताई था हम।